आओ, कौनो गाँव में आज चला जाए नहीं बता। चला, जहाँ मन कहा चला, चला, हमार गाँव में दिखात है, हाँ। लेकिन केहू पूछत जाए, कैसे कौने गाँव चली, कुछ पता तो हो चाहे, उनका घर कैसे पता चले? तो बिना गौना मिले मनइया न मिल जाए का? गौना मिलबा तब न मनइया मिली है। अरे यार, मंगरू घरे जाए क्या यार? चला तो पूछ ले, वही मिल जाई है। जौन आपन साथी हैं, उन्हीं घरे जाए क्या है? चला पूछ लेवा जाए ना, मार मारे तो दिखात, हाँ, पूछ लिया चाहे जैसी। उनकरे घरे बैठा जाए, ओकरे बाद उनकरे घरे जब बैठब ना, तो फिर खुदे बता दिहे कहाँ कहाँ कौन गाँव है। हाँ, चला, ठीक है, बातचीत कर ले, होई तो मिले, हाँ। यार, दिखात ना, वाह, एक मनई दिखात तो है यार। अरे यार भाई, तई हियाँ आवा। का बा हो? तई यार भैया हियाँ आवा। आवत है। का साहब? हाँ। इनसे गौना से नमवा पूछ ले। हाँ, पूछ ले। हाँ, का हो? तई भैया कहा तई, आखिर मतलब कौन गाँव नाम रहन साहब? कौलीपुरवा। हाँ, साहब कहते कौलीपुरवा जाए के रहन ही। तई रास्ता इहे तो बा गौना, बताओ कहाँ जावे, केकर किहाँ? अरे मंगरू किहाँ जाए के। ए के हैं, पहले तो बतावा। अरे हमरे साहब अटेन। का करे, कुछ काम वाम बतइबे? एलआईसी बीमा करता ही ना। एक मिनट रुका भाई, तो रखा तो बताई। अब बतावा कैसा अपने आया। अरे यार भैया, इतनी देर से बताए, कहाँ सुनत रहा तू? फिर बतावा, हम बिजी रहे अभी। साहब एक दाँव बता देते हैं। तू बताओ ना। अरे कुछ कथा बरे तुम बताओ, किसलिए तुम आए हो मेरे साथ? बताओ इनको क्या काम है। अरे साहब, तू हमरे साथे आया, हम तोरे साथे आए, गाड़ी हम चलावत ही ना। आप कहा ते नमवा पूछ ले? हाँ, पूछ ले। का भैया, तोहार नमवा का है? हमार नाम का करबे जान के बतावा? अरे भैया, बता दे, मेरे साहब पूछत हैं। अरे हमार नाम मुखई है। नमवा नहीं पूछे का है। तब साहब का पूछे गौना पूछे का है। अच्छा, गाँव का नाम पूछे के रहा। हाँ। अच्छा भैया, कहा तही जहाँ हम खड़ा ही, कौन गाँव लागत है? ये लागत कौलिकपुरवा। कौलिकपुरवा लागत? हाँ, बतावा का काम है? हमका मंगरू किहाँ जाए के रहन, थोड़ा बीमा करता ही एलआईसी वाला ना। केथा वाला, एलआईसी वाला? हाँ, खेते बीमा करता ही। अरे उनका मंगरू तो आगे घर है, वहाँ जाए के है। आगे घर है? हाँ, हाँ। चला ठीक है, चल। तो मतलब ये बतावा साहेब, बीमा करता है, के बीघा कितना कुछ है, कुछ पता है कितना पैसा वैसा आवत है? तोहार शादी भया है कि ना, पहले बताओ। अरे शादी से का मतलब है यार? पूरा शादी खेला है वो। अच्छा, शादी खेला है। हाँ। इतना जानब जरूरी हमका है ना? अच्छा, जनबे? हाँ, कि मतलब एक बीघा में महीने में कितना पैसा है, कब कुछ बताइए। सारा सिस्टम वही बतावा जाए, पहले उनके घर लिया के चलबे हमका। अच्छा, घरे चलबे? हाँ, चला। चला, घरा हुई है। चला। आओ, तो चला। तोसी हम जौन पूछत है, पहले ओका बताए के बजाय तू अपने काम बनवाता है। ई कौनो बात थोड़को बा। का भैया, तोसी का मतलब है? अरे यार भैया, काहे ना, मतलब हमरो खेत है, मान ला हमहू बीमा करवा ली तो। अरे खेत है, ऐसे सबका न मिल जाए बीमा, हाँ, मेहरारू जेकर होए वही के मिले। अरे तो मतलब मेहरारू जेकर शादी करे वही मिले? हाँ, जेकर शादी भय रहे वही के मिले। अच्छा चला ठीक है, फिर मगर घर भैया वहीं अंदर है, ऐसे सीधा जाके मोहार पड़े, फिर हमें घूम जाए ऐसे। का भैया, मान ला और क्यों मोहार होए तो? अरे वहीं चला यार, हम दिखा देते हैं ना यार। अच्छा, दिखा दे बे। हाँ, दिखा दे भाई। एक काम करा, चला तू पैदल अगुआ अगुआ, हम चल अरे यार, गाड़ी ले हम लोग बैठा लेता है यार, चला पैदल कितनी दूर जाई? अरे भैया, तेल लागत है, हम फ्री ना चलता है। अरे यार, जेई यहाँ पैसा वैसा होबे करे। साहब, बैठा ली, साहब। बैठा ले, आवा लिया चली जाए। बैठ जा, काम है ना। चला, बैठा भाई। देखा भैया, हमारा गड़िया जिन देखा। अरे ना हो यार, तो सही आ गई है। चला सीधे चला, चला, ठीक है। चली? हाँ, चला। जौन तई बढ़िया रोड बनी हुई लिया के चले ना, गाँव में रास्ता बहुत खराब रहा था। देखा भाई, सही रोड बताया, ना ही पता लगे लूटे उटे के बहाने कतो जंगल में लिया के। नहीं, यहाँ सीधा रोड है, जा, जा। चली? हाँ, चला। कौनी, कौनी रास्ता जाए के है यार? सीधे चले जा, चला। ऐसे चले जा? हाँ, सीधे चला। बस, ये रुक जा, ये घर आते भाई, ये घर आते? हाँ, हाँ। चला, ठीक। कहो, कहाँ से आवत हा, कैसे? अरे, हमरे साहब गोड़े हाथे से आवत हैं घरे से। पगले यहाँ का, हमरे हियाँ कैसे ना आया तू? अरे, अच्छा, आप हियाँ कैसे आए? हाँ। अच्छा, ई मतलब है। साहब, तो इनका कुछ बताया जा, कैसे आए ही? हम सबे आए हैं, जौन आटे का कहती, सर्वे करे, खेत होत है कुछ, शादी ब्याह भा है तो है। पागल है का, चार आँखी लगाई सर्वे करे आए हैं? अरे भैया यार, चश्मा लगाए हैं, तू तो ऐसे बतावत आ, चार आँखी। ये यार, हमका चार आँखी जना इनके यहाँ है। हम सब देखा, एलआईसी कंपनी से आए, खेत के बीमा करते हैं। खेत के बीमा होत है? हाँ, अरे होत ना है, करत ही। अच्छा, करत है? हाँ, अरे यार, इनका समझावा यार, समझ ना आवत है। मतलब हम सबे आए हैं सर्वे करे खेते का। तोरे खेत होत है कुछ? हमारे खेत तो है। कितना है खेत? अरे बहुत खेत है, वो कितना चाहिए? अगर 1 बीघा रहे, 3000 रुपये मिले। 3 बीघा बा हमारे खेत। तो फिर 9000 रुपया मिले तोहका। 9000 रखे है? हाँ, बाटे। हमें लगे ना है, मतलब हम सर्वे के जाबे। भैया, हम सब ना देबे। तो के दे? सरकार दे, सरकार। हम तो वहीं लिख के लइ जाब, सरकार दे। अच्छा, सरकार दे? हाँ, हम सब थोड़को देब। अब हुआँ तो तुरंते वह मिल जाए। अच्छा। हाँ, कुछ पूछताछ करब, ओकरे बाद मिले। का पूछबे भैया? अरे, कुछ प्रश्न पूछा जाए, ओकर अगर जवाब दे देबे, तोहार होइ जाए। हम कहे, हमारे रसोइया पुछवइया रहा तू। अरे नाही, हमका खाना थोड़को बनवा जाए क्या तोरे रसोइया में? अरे, बनाई दे तो खनवा में भूख लाग रही आज। साहब, इनका ये बताओ, बीमा उमा करावे क्या कि ना, इनसे तई पूछा तो। इनसे स्कीम के बारे में पूछा, जानकारी लिया, जौन आटे सब शादी ब्याह भा है ना, लड़किया बच्चा हाँ, कितना खेत बारी का, एका सब पूछा। अच्छा, अरे लेकिन ये थोड़ा उल्टा सीधा जवाब देता है, अब का करा जाए? कहता है हमरे ये खाना बनाई देते हैं। अरे वैसे मजाक करत होइए, मजाकिया। हाँ, हाँ। तो ये बताओ भैया, आपका शादी भया है? नहीं भैया, शादी तो ना भया है। शादी ना भया है? का बा, सड़ुआइन है का तोहरे को? अरे भैया, हम सड़ुआइन से का मतलब है, हमरे सड़ुआइन से तोसे का मतलब है? हमारे पे शादी भई ना है बा। अच्छा, अच्छा, हमारो ना भया है भाई। हाँ, तो ये बताओ, आपके लड़कियन के भया है कि ना है? हाँ, हमरे लड़कियन के? हाँ। तो यार पागल है का तू एकदम ऐसे? हमार शादी ना, हमार लड़कियन का हो जाए? अच्छा, हाँ। तू सब लागत है चोर हो रहा का एकदम। अरे नहीं। पढ़े लिखे भूत नहीं भरा तू। का साहब, तू तो भूत देख भरे, हम तो ऐसे भरे हैं, तो ऐसा सवाल पूछत है हम। हाँ, तो साहब पढ़े वढ़े हैं? अरे आटेन साहब। अच्छा, साहब। चुप रहा तू, चुप रहा। हाँ, पूछा, का पूछे चाहता तू? पढ़े लिखे है? हाँ, पूछा, कौनो प्रश्न अरे पूछा। कुछ ना पढ़े लिखे यहाँ, जान दे भाई, ये जानते कैसे भए ने? हाँ। घूस दे के भए ने। तै चुप रहो। हाँ। तै चुप रहो, पहले तब पूछे तो दे ऐसे चार आँखी लगा, घूसे लगावत है, जना तो जान न पावे। अरे। गाँव आटे, ठीक है? अरे साहब, नाम पता पूछा ना, मारा खा दे अगर ये बतावा। हाँ। तू आपन पूरा जौन आटे एड्रेस दे, नाम ओम दे, आप जौन है सब जानकारी दे, हम ताकि वेरिफिकेशन, एड्रेस लेके हमार बियाह करोगे का तू? अरे मतलब यही चीज नहीं। हाँ। मतलब खेत बारी कितना है? खेत 3 बीघा बा हमरी। 3 बीघा है ना, ये सब जौन आटे लिखे का है। जल्दी जल्दी लिखा। लावा लिखी, लावा। लिखा कि हमारे के लिखे के पड़े? नहीं लिखा तो हम पूछे रहा, इनसे जानकारी ले, हम लिखे जाई फटाफट। जल्दी से यहाँ से निकला ना, बहुत टाइट बनाई लागत है। हाँ, हाँ। हाँ भैया, टाइट तो है। हम लिखी, पूछ ले इनसे का का है, सारा सिस्टम बतावा, हम लिखी। चला पूछे इनसे। हाँ, पूछ ले, पूछ ले। ये बतावा, आपके मतलब लड़कियां आए, हाँ, आपको शादी ना भय? जब शादी ना भय तो लड़कियां कहाँ से होए भाई? अरे, वह मतलब पूछा तही। ये बताओ, आपके दादा शादी करे हैं कि नहीं? अरे यार, पगले यार, का तुझे हमका लागत आज चोरे यार, तू सब आए, आई ऐसे। जब हमार शादी, कैसे तोका को समझाई यार हम अब? अरे मोहित बतावा, और कैसे बताऊँ यार? हम मुँहे से बोल दे, काने थोड़ी बोला दे यार। अरे भैया, के काने से बोला था तो कैसे मैं पागल कह दिया मुँहे था? सब बोला थी भाई। हाँ, ठीक है। हाँ। ये बतावा, हम जो सवाल पूछे थे, ओकर उत्तर दे बस। पूछबे? हम पूछे ना कि आपके दादा के शादी भई रही ना? हमारे दादा के शादी भई नहीं है। हाँ, ये बस ऐसे जवाब दे जा बस। हाँ। चला ठीक है, आपके दादा के मेहरारू नाम का रहा? शांति देवी। का भैया, बहुत शांत उंत रहत रहीन का, ऐसा नाम बतावत है? शांत ना रहत रहीन, बहुत खर रहीन भाई, होतीन तो तोका लाठी ले खदेड़ लेतीन। अरे तो काहे होबे करतीन, का करे हम सब अउबे करीत, लाठी ले खदेड़तीन तो। चला ठीक है साहब। हाँ, बोला। इनसे मोबाइल नंबर पूछत है, तई लिख लिहा तो। हाँ, हाँ, पूछा। मोबाइल नंबर याद है? हाँ, पता है, तनी तनी। अपने रिश्तेदारी के जिन बताया, अपने घरे के नंबर बताया। पगला यहाँ का हम अपने नंबर देब, का घरे के देबै? हाँ, अच्छा, एक काम करते, अपने मेहरारू को दे देते। लेकिन एकदम यार। ना भैया, चला ठीक है, कोनो बात नहीं। हाँ। ना हम कहे मेहरारू के में ज्यादा काम रहा हाँ, जब सदिया होए तब मेहरारू आए यार। हाँ, चला। कहे तो सड़ुआइन होत कराई दे। अरे यार भैया, फालतू बात जिन करा, हमरो शादी ना है भैया। अच्छा, अच्छा, तोहरो ना है भैया, हमारी ना, तू रणुआ यहाँ। ई रणुआ का होत है? अरे वह जौन सिंगले घूमत हिन, बगैर बियाहे का, ओका रणुआ बोलत हिन। अच्छा, मतलब कुंवारा। हाँ, कुंवारा। अच्छा, हाँ। मोबाइल नंबर वो बता दे मेरे साहब, लिख ले। लिखा साहब। हाँ, बोला। साहब, सही सही लिखे, अगली दाग तरह अंक गड़बड़ जिन कह दिया। नाही, गड़बड़ ना होए। अरे यार, इनका लागत है घूस देख बा, अंक नंबरो लिखे ना आवत होई। अरे, हमारे साहब को जानते हैं, अगली दाग होता हमें ऑफिस में जब लिखे वो अंक, हाँ। देखे वो के का, कौन नंबर है, नंबर वही लगा गलत लिख दीन है, आधार कार्ड नंबर लिख दीन रहे हैं। नाही। मोबाइल नंबर के बजाय। तो गलत ना करा साहब। नाही, नाही, बोला तू एकदम सही लिखा, हम बतावा। लिखा 9। आगे? 5। और? 3। अरे, एक एक नंबर बोला था, इनसे सही से पूछा। अरे भैया, सही नंबर बतावा। अरे भैया, नंबर बतावा था, हम का तो का घरे के खतौनी बतावा था का? दो दो अंक बोला ना, हमारे साहब थोड़ा बहुत ना लिख पाते हैं। यही बिना कहे भूत देख बाहर हैं तो है साहब। अरे, आपको बता दी नहीं तो बस जिन हल्ला मचावा कि मेरे साहब अच्छा, अच्छा। हमका हुआं से निकलवा दे। हाँ, लिखा भैया, 9595। आगे? 12। हाँ। 32। और? 18, 22। एक नंबर, दो नंबर और लिख ले। 22। ठीक है। साहब, कै अंक भा? देख ले। 4, 6, 8, 10, 12। अरे भैया, मोबाइल नंबर पूछत है, आधार कार्ड नंबर नहीं। अरे यार, पहले बताओ, चाहे मोबाइल नंबर ना, तू तो आधार नंबर मांगत रहा। का सुनत भैया, तू थोड़ा बहिरो हा का, तू बस सुन। भाई ना, तनिक ऊंचा सुनी थी। कितना ऊंच? अरे वो खंभवा से ज्यादा। तो भैया, ये पगलो लागत है, उल्टा सीधा सवाल जवाब देत है, जानत है। पूछा कुछ और, जवाब कुछ और देत है। तो एक काम कर, तोरे घर में और केहू है? हाँ, हमारे घर में तो है। तो ठीक है, उनका बुलावा, कुछ उनसे पूछ लेवा जाए। हमारे अरे साहब, भाई बेटवा आधार कार्ड नंबर लिखबे कि वैसे? अरे, मान ला झूठ बोलत होय तो उनसे पूछ लेबे, सही सही बताइए। मोबाइल नंबरवा त लिख ल्या, मोबाइल नंबरवा से का दिक्कत है? गलत बताइए तो नहीं कि ना होए यार साहब। मतलब जो ना इनसे पूछेगा मोबाइल नंबर बताओ तो आधार कार्ड नंबर बता दें। अरे यार, तू ही गलत कहा, आधार है क्या? आधार कार्ड नंबर बता दे, मोबाइल नंबर पूछ ले, ओमन का बा? चला मोबाइल नंबर बताओ। मोबाइल नंबर लिखा, 92। आगे? 3। और? फिर 3 लिखा। अरे तो भैया, वह बोल, 303 बोल दे होता का? अरे यार भैया, ऐसने यादे करे ही हम। तई पढ़े कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, बताने दो। अच्छा, बताओ। बताओ, कौने स्कूल में पढ़े जात रहे? भैया यार, वो समय का बात रही, जानते हैं, स्कूल कम जात रहे, घूमत ज्यादा रहे। अच्छा, मतलब अरहरी में पढ़े जात रहे, हाँ। अरे भैया, तब अरहर बहुत होत रही, पता है कि ना यार? तो देखा था, खाद पास खाए खाए मुर्रा भा है सब। तू तो सभई खात है, का करबे? चला, हाँ। जो ओकर नंबरवा बताओ। नंबरवा बोला। कई बा, 3 तक बताए ही ना? हाँ, हाँ, 303 तक बताया तुमने। हाँ, लिखा फिर 12। और? फिर लिख दे 2। और? फिर लिखा 4। हाँ, हो गया। अबे ना भाव हो यार, बे दो ठी कम हुई। नहीं, एक नंबर अभी है, एक नंबर है। कैसे मनई है, इनका समझाओ। तुम कंफ्यूज कर रहे हो, क्या करें? एक नंबर कम है। हाँ, एक नंबर कम। जोन गोल गोल हो ना, ओका लिखा 0। 0। हाँ। उसको 0 बोलते हैं, ऐसा नहीं बोलते गोल गोल तो बहुत चीज होता है, वैसे बतावा था। अरे यार, उसको गोल गोल लिखा जाता है। अच्छा, 0 ऐसे बता दो। हाँ, 0। चला, ठीक। अब ये बताओ तुम, तुम्हारी शादी नहीं हुई है? कितना बार बताई यार, ना भाई हमारी शादी। बताओ, बतावा पहले आपके कितना खेत है, का बतावा? मैं 3 बीघा खेत है, बताए यही भैया एक दाएं। एक दाएं बताए, कहो एक दाएं बताए रहे का? हाँ, बताए रहे। लिखे है ना साहब? हाँ, लिखा है, लिखा है, तो सब लिखा है। दुनो जने हमका लागत है घूसखोरे साहब आहा। अरे नाही, हम थोड़ा लूटत ना है गाँव हमारे तू सबे। ई सब हमारे साहब का काम है, पूछे उछे के, लेकिन अब थोड़ा जानते हैं, यहाँ पढ़े लिखे कम हाँ, हैं। बस, बस, निभे वाले हैं साहब। अब घूस दे कैसे होई गए, अब का करें? और फिर इनके घर में बुला लेवा जाए, और केहू शादी बियाह भा होए मान ले। अब साहब एक काम करा, इतना लिख के आवा चला जाए, इनकरे घर में जिन बुलावा, इतने में पगलवा दे हैं, उल्टा सीधा जवाब दे के बतावा। नहीं, इनके घर में मान ले और कोई पढ़े लिखे होए, समझदार हुई हैं। चला ठीक है, एक आध चीज और पूछ ली ना, अबे जरूरी है एक दो चीज। पूछ ले, पूछ ले, पूछ ले। हाँ। ओकर का बोलते हैं, मोबाइल नंबर वंबर सब हो गया? हाँ, सब हो गया है। चला ठीक है। अच्छा, ये बताओ। हाँ भैया। आपके दादा के दादा के नाम का रहा? का यार, हमका मिले पैसा कि हमारे दादा के दादा के मिले पैसा? अरे, उन्हों के संतिया तोका जोड़ के देवा देब यार। नाही। हाँ। तो यार, चार पांच पीढ़ी लिखता ना क्या तू? अरे, अबे सुना है, मतलब, जितना ओमा बीमा में जितना है, उतना लिखा जाए कि और एडवांस लिखा जाए, बताओ। अरे, तुम तो कहा था, उन्हों देवाई देबे, तो लिख ले पूरा खानदान, हमें पूरा गौना लिख लेते हैं। हमार नाम साम जानता, 1042 घर आए हमारे गाँव में, सबका लिख ले। तू नेकपाल रहे का पहिले? नाही, नेकपाल ना रहे यार। कैसे तोका पता है 1042 घर है? आशीर्वाद, जब ये मूर्ति बैठक गाँव में चंदा मांगे जाई थी। बस, वह अटै। तब तो चबे चंदे मांगत रही यार। हाँ, उन्हें दुर्गा पूजा जब बैठा था, हाँ। तो गाँव में चंदा मांगे जाए पड़ा था। चला ठीक है, चंदा बहिन आ मांगे का है, बहिन सवाल कुछ जवाब दे का है। अच्छा। 90% हो गया है, 10% और बचा है। पूछ ले भैया, पूछ ले, कराए दे। लागत है अपनों से ज्यादा पढ़े लिखे हैं, ज्यादा कुछ बोला जी, इनके घर में जो हो, नहीं बुलवाए लेते हैं। अरे का तो एक तरह हम पागल ही क्या हुआ बतावता, तोसी बढ़िया होशियार ही बतावता। तू तनिक होशियार दिखाता है, ई तो हमका ना होशियार दिखाता है, तनिक पैसा का। साहब, ऐसा तुहू कुछ ऐसा इनसे पूछ लेता है, जवाब ही नहीं दे पाते हैं। जाए दे, चुप रहा, चुप रहा। ए साहब। हाँ। सब पूछताछ हो गया है, रुका इनसे एक सवाल और कर ली, बाकी इनका छुट्टी करा। हाँ, जल्दी करा फटाफट। जब इनका कोनो काम है कि ना है, का मतलब है? हाँ, हाँ, हाँ। कहा थे भैया? हाँ भैया। ई बतावा, तोहार शादी भइन ना आया है। हाँ। एक काम करा, अपने भाई वही बुलावा। ऐसे कैसे बुला दिया? पैसा हम लेबै, ठीक है नहीं? अरे यार भैया, तोहार शादी ना भा, कितना पैसा ले गया? कैसे ना ले, हमारा समय खराब करे यार तू यार। अरे का करी, अब तोहार समय बेकार करे है तो हम का करी ओमा? हम कुछ ना जाए, हमका पैसा चाहिए, ठीक है नहीं? अरे भैया, तोहार ना हो पाए तो अपने भाई के बुलावा, उनका शादी भाई। ए, झगड़िया में, जा गाड़ी में खोल लेंगे तो। अरे यार भैया, ऐसे अरे जाए दे, पैसा चाहिए। महीना में देखा ता पेमेंट तो ना मिलती है, दो ठे रुकी का है। क्या भैया, करे बुलाया का? गाड़ी अंदर रखवा ले, ठीक है? 1 घंटा ये समय खराब करे हैं, का पैसा नहीं मिले हमका। का कहा था? का था, हमारा शादी ना भया है। हाँ। का हो? साहब, ये तो बिगड़ गया है, इनका मतलब, हमारे समझावा। दुआरे आए कि हम ही सबे के यार, तू सबे का करे आया है तू सबे? अरे का भैया, हम हो? कुछ ना करते, बीमा करे आए हैं, और कुछ ना करते। बीमा करे आया है? हाँ। तो काहे चिल्लात? हम अंदरों से इतना देर से सुनत ही ता सबे कब्बई से। कहो, ई बतावा, तू लाठी लेके आ, मारो, अइया और अइया रहा अरे का? तो भैंस तोराई गिरे, मारे नहीं है, डेराजी, भैंस तोराई अच्छा, हम तो सोचे मारे आया इतनी बड़ी लाठी लेके। का बा भैया? अरे, सबे कहा था पैसो ही नहीं देवे, 1 घंटा बैठान, कहीं पैसा बिना हमका पूरा लिखे ना, रजिस्टर लाई लेहन। इतनी जल्दी ना आए पैसवा। हाँ। कुछ टाइम लागे। तो फिर अरे समझा यार, देखा का कहा। होबे नहीं करे, टाइम का लागे, झूठ मूठ के हम तो ना बता। देखा तो कहा था होबे नहीं करे। इनके ना होए, शादी ना करे हैं, कहाँ से होए? हमारे होए? शादी में भैया नहीं आए, इनका कह दिया। अच्छा, एक काम करा। हाँ। अगर 1 महीने के अंदर शादी कर लेबा, तो अबे बीमा ओकर चलता है। 1 महीना का हम रोडे चलत लड़की से कहीं नहीं कहा यार। अरे यार, फिर समझता ना है। ढेर जने देखे होगा भाग के शादी करत हिन कि ना? हाँ, करत हिन तो। देखी तुहूँ ऐसे उठाए ले आया ना। ए, देखा तो इनका। हमार खानदान ऐसे समझे का? साहब, ये तो मतलब कि भाग के उठाए एक मिनट, एक मिनट। बोला जी, पढ़ा लिखा लागत है, समझदार लागत है, इनसे बात करा। पढ़ा लिखा देखा ता, भैंस चराए का आवत है, तू हमका ऐसे ना ऐसे जिन का बीकॉम करे हैं, ठीक है? का साहब, बीकॉम का होत है, इतना तो हमहू ना पढ़े। बीकॉम बोला जाता है उसको, बीए कॉम। जानता है, 10 लीटर माठा पिए थे भैंसी का। अब हाँ, बोला। सब कुछ तो हो गया है इनका। अबे बिगड़ा तहाँ जान ले, मरवैया वरवैया हमको लागत है। सब कुछ तो होइन गया है फाइनल, हाँ। लिख उख लीन गया है। हाँ। अब केवल बचा है खेत ओत देखे के ना। हाँ, खेत देखे के बस चला है। हाँ, तो सोच समझ के कदम उठाया। हाँ, यही मैंने तोका बोला है भैया, पढ़े कम है, हम जानते हैं यार। काले चश्मे के अंदर जानता है, राज बहुत छुपी रहत है, ध्यान से करा। अरे भैया, काला चश्मा का आगे ना इनका दिखात कम, यही मारा चश्मा लगाए हैं, तू बताया। ये सारे हमका लागत है, लुटेरा लागत है, हिसाब से कराया ना तो जानता है, माई बाबू हमका तोकर राहे न देइहैं। बात तो सही कहा, बात तो सही कहा ऊपर। बात तो सही कहा था। हाँ, सोच विचार करे। इन्हों कार्ड वोट मांग ली का? अरे तो इनके प्रूफ ले तब इनका ऐसे जाए दे, नहीं तो 15 साल तू भरबे ऐसे पैसवा ना, ए सदरे पता लाग वो एलआईसी बीमा मतलब कि कंपनिये बंद कर दें तो मतलब हम तू ऐसे घरे बैठ के सिरात रहब, रोवत रहब, नहीं भरोसे मतलब जमा करत रही। जाए तो पैसा मिलबे करी। पैसा मिलबे भरोसा है तोका? हाँ। चलो भाई, तू बड़ भाई है, तोका भरोसा, जमा करा। हाँ। इनके एड्रेस ले ले। एड्रेस सब नंबर वंबर ले लिए कहते हैं। साहब, हाँ, ये बोला। सब का बलबरात है आपसे में? अरे, कुछ बात करते रहेंगे। एक काम करा, कुछ पैसा ऐंठ लीन जा, चूतिया बना के, सब ज्यादा समझदार लागत है। मैं इनका सही कह दी थी। हाँ, वो तो ठीक आटे, लेकिन पढ़ा लिखा लागत है काफी थोड़ा। अपन सबके पास कागज उगज तो कुछ है ना। हाँ। वैसे मुर मुर तय घूस उस हो गया है, तो जनते हैं, वहीं पूछत हैं, कागज अगर मिले ना बाटे, तो कहाँ से? चला आवा, चलिए, इनके खेतवा तो देख लेवा जाए, फोटो वोटो खींच के बात कह दे, इतना लागे। जात हा हो बड़कऊ। इनका सारे इनका राह बतियाए दे। हाँ। कमो वहाँ पे हो जाए। बस, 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 उहे चाहत ही। हाँ। हाँ। जान दे भैया, अब सुना, हाँ भैया, हाँ। एमा जान था, 2-2 हजार रुपया महीना लागी। 2-2 हजार लागे बे, तो कहा खेते पैसा मिले, अब कहा था 2-2 हजार रुपया लागे यार। अरे 3 महीना लागे बस, ओकरे बाद ना लागे। 6000 रुपया तो तुरंत दे देना, तो 1 महीना दिया जाए। ठीक है, हम 6000 देते, तू 9000 देबे तुरंत, है ना? अरे यार साहब, इनका समझावा। नहीं, ऐसा नहीं है। चक्कर में यहाँ। देखा, ऐसा है कि वो पैसा आए खाता में डायरेक्ट, मतलब अब भाई हमसे जौन वेरिफिकेशन के जाबे ना, हाँ। लिख उख के ओकर लग जाब ऑफिस में जमा करब, ओकरे बाद जौन आटे उ महीना पैसा आए। तो महीना में जब साहब पैसो आए तो 3000 आए तो 1000 में 2000 ले ले, का दिक्कत है? हाँ। बहुत होशियार है तू, बतावत है, ऐसे हो ले। फिर अबे हमार 2 महीने का पैसा रुका है, उन्हों कह दे यार। अरे, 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 सुना, सुना, एक जने ऐसे और आए रहे ने, पेल की कहा, ठीक है, पहले करा, और करे के बाद सब तोहका देब, दोनों जने के पारी पारी देब, पहले करा, पहले हमारा काम करा, पहले न पैसा ऐंठे लागे, मतलब वो नहीं जानकारी तो उनका, मतलब इतना तू पढ़ावे लागा। हमका सब, हम सब चूतिया है, तुम्हें बहुत समझदार लागत है। ऐसे ना सारा दिन घाम में भैंस चरावत है। हाँ। हाँ। तबे तो आ उसे दिमाग वो है। ए भैया, दिमाग की बात ना करे, इतना पढ़े लिखे यहाँ स्कूल फेल होइ गए रहे सब में। का हो, मतलब पढ़े लिखे इतना है कि फेल होइ गए स्कूल में? हाँ। ओ भैया, कितनी पढ़ाई कैले हैं जौन फेल होइ गए? भैया, बहुत पढ़े हैं, इतना पढ़े हैं कि जितना कागज में पन्ना ना है, बहुत ज्यादा पढ़ाई कर चुका है। तब काहे भैंस चरावत है फिर? भैया, भैंसिया में ओसे ज्यादा, जितना नौकरिया से कमाते हैं, ओसे ज्यादा दूधे में कमाता है। एक दिन ते हमरे सतो रह के देख लेना, त मोटरसाइकिल छोड़ देबे, कापी किताब छोड़ देबे, जौन लइके घूमत आ गली गली, मुसहरा की नाईं। रुको, हम अपने साहब से बात करते हैं, रुकिए। हाँ, पूछ ले। अच्छा, महीना कितना मिले तब? अरे, जैसे करबे वैसे मिले कि मतलब करे नहीं, पहले मिल जाए। बहुत होशियार अपने आप के अरे यार, जैसे करबे वैसे करब। अब हम का जानकारी है। कैसन करबे, जितना मेहनत करबे उतना रुपया मिले। रात की भैंसी के बेना हाँके परे हाँकबे। अरे भैया, हमरे बस के ई सब ना है बाटे, बेना अपने भैंसी के किलना नोचे के परत है। अपने हम बेना हाँकिन नहीं पाए, तू बता, बता। बस का ना है, जाना साहब, इनसे अब कदा खेत देखावा, बहुत बहस कैले हैं, चला। चलो, खेत दिखाओ अपना। बड़कऊ यार, खेतवा दिखाई दे, आप बताओ। एक होरे में बड़का वो फेंक दिया, छोटको गोबर, अब कैसे करी? पागल हो गए, बगलिया वाला जाए दिखाई दे। बगलिया वाला? हाँ। तो जौन चरिवत आई, वो दिखाई दी? नहीं, ढेरको दिखाओ, ढेरकुआ। अच्छा। हाँ। कहूँ ये सारे कब्जा न कैले। यो बात ही है। हाँ, तो पहले छुटकैन में हाथ मारे दे, पहले देखा छुटकुआ चेक करा, देखा कहाँ कहाँ थी। क्या दिखाई के हो, जा, जा। देखा भैया, अपने खेत दिखाया, दूसरे उसरे जिन दिखाया। अरे भैया, बहुत खेत है, आप पहले बताए। चोर चमार ना भाई, ठीक है? अच्छा, चला पहले। अगर एक आध हिस्सा बेचा था, बताया ना, साहब को जरूरत थी। अरे, जौन करे साहब का लइए, पहले पैसा भेजावा, जमीन देवाई देब हम। का साहब, जमीनिया लेबा जौन कहत रहा? हाँ, जमीनिया लेत रहा, हाँ। बेचत हा का? चला हो। कहा था बेच दे। इनका कदा अपन हरकत सही करे रहा, ए, उल्टी सीधी हरकत रहने दो। करता है। अरे, हम का कहे, हम तो वैसे न कहे, चला हो। नहीं, चलो, चलो, खेत देखने पहले चलो उनको। करे अखियन डंडवा डाल कहबे कि ऐसे कहे। अरे तो भाई, इशारा से कुछ कहीं देत, हम उनके थोड़ी डाल देत है यार। ऐसा इशारा जिन तरह में आए तो फिर मरबे, एकदम बेकार कह देबा सब कुछ। तू काहे बैठा? अरे यार, सही रहा। अरे गाँव कहने सबे ऐसे करत है। चला खेत वो देखे, यहाँ पे चली निकली ही ऐसे, बहुत काम है अभी। चला। इनका भेज दे जाना खेतवा। जा दिखाई दे पहले खेतवा तो। अगवा दिखावा। चला दिखावा। आराम से चला, नहीं जौन करीब चश्मा लगाए ना। जा साहब, तू देखे आवा, हम यहीं बैठा है। हम आए। मतलब हम साहब हो जाए खेत देखे, तू ये बैठे रहा, उठ खड़ा हो। अरे साहब, इज्जत सबके सामने ऐसे मार तू सबे यार एकदम सही चोर लागत है हमका, ठीक है? झगड़ा करत है यार तू सबे। साहब वहाँ ना लागत है। नहीं, हमरे साहब थोड़ा यही सब देखत है। या हियाँ से लेके अरे भैया, हियाँ से जिन देखावा, खेतवा में चल के देखावा। चला। खेते में? हाँ, और का, यहीं देखो, हियाँ रहा का? तू पीछे लगा रहे। ए, सारे भरोसा ना है बा। चला, हम आवत ही। ए, हुआँ तक हाथ मारता बे, दुआरे पहुँचे, दुआरे हाथ मारे न खेत। अरे, इनका गड़िया रखो आइले, तू टेंशन जिन ले। चल। चला हो। चला, चला। देखत आहो, वो जौन खेत दिखाया था, वो सब हमरे यहाँ। का हो, जितना खेतवा दिखावत है, तो 3 बीघा ज्यादा लागत है। तू ज्यादा उदा पढ़े आ का? 3 बीघा देखत है, हियाँ से हम, मतलब, ये अंदाजुए तोका बतावत है, हियाँ से लेके हुआँ तक देखत है, तो आँख ऊपर कर, मुड़ी कर। अरे, देखात है हियाँ से लेके हुआँ तक सब हमरे आवा, जहाँ छेड़ी चरत है ना, उ सब हमरे यहाँ। देख ली नहीं, उ कै बीघा हुए मालूम है तोका? हियाँ आवा हो, तू दिखाई दे, हियाँ आवा। का होए जानत है, पूरा 8-10 बीघा पूरा देखावत है दूसरे खेतवा। कहाँ तक खेतवा है? ई देखत है, डंडा जाता है ना सीधा, डंडा तनिको टेढ़ पर दूसरे के में चला जाए। देखत है? अरे यार मंगरुआ, हमार खेतवा काहे देखावत है? चली बताई पहले ओका। का हो मंगरुआ, भाग गवा, खेतवा ये ज्यादा बतावत रहन। झूठ वूठ तो ना बोलत रहा हूँ? अब झूठ बोलते रहन, देखत तो 3 बीघा हुआ बताए, हियाँ 10-10 बीघा आके बतावत है। तू कह रहा है कि मिला आवत है, उससे पूछा जाए। चला ठीक है, देख ली। का हो? तू तो के आता ये खड़ा बाटा। आवत तोका बतावत नहीं। का हो, ई बतावा। हाँ। खड़ा बा। ई बतावा। हाँ। ई जौन खेत दिखाता है, सब मंगरुआ के जितना खेत दिखाता है। हमार खेत आया तोके बता दे मंगरू का। का साहब? ये तो कहता है हमार आटे, उ तो मतलब यानी झूठ बोलत रहा, तबे भाग गवा। चली घरा जौन आटे पूछा जाए, यहू लिया चली बताए साफ साफ। देखत है इतना बड़ा झूठ तोसा मंगरुआ बोले, आपन खेत ना बा देखावत है, दूसरे खेत देखावत है, कहत है रुकत चला गवा, पता नहीं। तबे भागिन गवा उ। हाँ, एक काम करा जाने, कहो, ई सब खेतवा एहमन तोहरो है का? ई सब हमार है, ये यार, हमका खेते ना बा, वो चोर बा एकदम। वैसे लगते रहन दोनों मिले तबे चोरे। इतना बड़ा फ्रॉड अपने सब साथे करा जाए, चला इनके नाम काट दीन जाए, हाँ, कोनो मतलब ना है। मिले पैसा 3 बीघा का। हाँ, चला, आवा चली। चला, आवा चली। चला, बताए देब ओसे।